घर को जाए कुछ फेंकवाए दी। लड़कियों बाहर रहते ही। गिरी का घर कुरिया। खटिया उठिया धई दी। अरे काका। का बच्चा? बहुत गजब होइ गए। का भाई? अरे जौन प्रधान बाटी ना रहा तोहरा दोनों भाई का। हाँ। अरे तो तोहरे हिस्सा जौन तू पायो ना रहा वैसे वाला। हाँ। कौन खरही गए जथा? के? अरे तोहरे पटीदार। मंगरुआ? मंगरू काका। आज ना। हाँ। आज तोहर के बचाए ना पाई आज। और सुनो ई। हाँ। मना के तो को कहते जा बुला लो, उन्हें हम डराई थे। हाँ। हाँ। अच्छा? हाँ। तो ठीक, हम चलित है। हाँ। आज मन के खड़े नहीं गजी आज। हाँ। आज वहीं बटर होई। अरे काका, आराम से, ठीक है। चलो। चलो। तो चलो, उनका बताओ। हाँ, हाँ, चलो। बहुत कच्चा कर दी हमें आज तो। काका। का बे चिंटू? खरहिया गाछ के आइ गयो? हाँ, आइ गए। और सुनो ई। हाँ। बवाली काका हियाँ गए रहे। का कहत है? अरे, तुहें इतना उल्टा सीधा कहिन, हमसे बर्दाश्त नहीं। तब? हम कहन चली बताए दी काका से। हाँ। हाँ, तुहें बहुत उल्टा सीधा कहिन। का, का कहिन है, बताओ तो। अब का बताई काका, बहुत गरियाइन, उल्टा सीधा कहिन। कहिन सार के मरबो करब, जाइत हम बगिया में पहुँचित है। उ बवालिया हम ऐसे कही सी? अरे हाँ काका। अच्छा। हाँ, तब चलो बगिया में पहुँचा हुई है। चल तो देख। चलो। का कहत है। अरे मंगरू, तू बहुत गलती किया है। कहाँ गाछ जाओ, ये गाछ जाओ, मैं जगाओ मैं यहाँ। अरे अब का बताई? जवानी नहीं रही के। और तो आज उनसे आज हम निपट लेते, आज अच्छा आज, आज खरैया नहीं कि तो आज वही नहीं है। आज देखो, ये तो आज ही लाइव मर्डर पूरा इंडिया देखी आज। कटिए से छक, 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 छक। हाँ। तनी जल्दी चला ना, सन के आदमी कहूँ फूक दी, पूरा मतलब बर्बाद हो जाई। ऐसे कैसे फूक दी? अरे कौन भरोसा सन के आदमी का है? यह देखो। बड़कनू, हाँ। का करत हो? का करी थे? हाँ। ये खरैया के गाजा है? हम। हम? हाँ। ये केकर जमीनिया हुआ है? हमार हुआ है। तहार हुआ है? हाँ। ये जमीनिया तहार हुआ है कि वो जमीनिया तहार हुआ है? यह हमार हुआ है, वह हमार हुआ है। हमार ना है? तहार ना है कुछ। यही में ना बतवाओ। आए? यही में ना बतवाओ। अब कौन मेर बतवाई? नहीं, अब तो काट देब हम। तू काट देबो तो हम कम हन तू से? हम कम हो? हाँ। ई बड़ा छोड़ के लिया ना है? ना है तनको। तनको ना है? हाँ। तो आज सुन लियो, वैसे मटर होई, लाइव मटर होई, लाइव मटर। मटर? हाँ। ई जौन तू फेंके ना है, हम गाजे रहे हैं ना? हाँ। हमार भाई ना होते, हाँ। तो ई काट बहाई देते। हमें? ई फूक देते। काट देबो हमें? हाँ। तो? फूक देते नहीं। हाँ। अरे काका, पहले डाकू बना रहे हो का? हटाओ ना इनका, अब लाइव मर्डर पूरी इंडिया देखी आज, ये बवाल मची बवाल। देखा सब काका। हाँ। वही पटक दी तो गुहा तार छितराई जाई। वैसे बवाली नौवा नहीं पड़ा है। वही कबड्डी में देखे रहा। हटाओ, हटाओ। अरे। अफनाने रहा पटके लाइव मर्डर चली। लाइव मर्डर पूरी आज इंडिया देखी। अच्छा। कि एक बड़ा भाई छोट भाई कैसे काट डाली पैरा खातिर। हाँ, काका। हटाओ, हटाओ। हटाओ ना, बवाल हो जाए यार, बवाल। बवाल? अरे, अरे, मार दे। अरे, मार दे। हाँ, छोड़ाई। अरे, का बता? काका। कहे ना हमसे न लड़ो। काहे झगड़ा करे हो? मारे। पैरा हम रख दे नहीं। ये आवा बहावत है पैरवा पूरा। तो काहे इनके जमीन में रखे हो? उनके जमीन हुआ है? मारे। पूछो। मारे। केकर जमीन है काका? भैया, प्रधान ही बांट के गए। हाँ, तो हम जानी और सुनो, ये पैरा ही काट दी। हाँ। ये जब होते तब भाई झगड़ा नहीं रहा, ये रहता है। हाँ, हाँ, एक अरे कबड्डियो तो खेले रहा। अरे ना कहो, ढाई के चचवा दाब निकल आवा रहा। हाँ, हाँ। ढाई का चचवा दाब दिया। अच्छा, कहाँ जात हो? अब हम कहूँ जाइत ना है। हाँ। ये तो हम लड़े भरे रहा है। ये दौड़ में पड़ गए। चलो काका प्रधान के लगे, चलो, चलो। आओ। हाँ, ई करत करत। लेके आओ, लेके आओ। अब हम लेके आए थे मंगरू काका के यहाँ। देखो भैया, तोरे दोनों जने सगे भाई हो। हाँ, हाँ। और झगड़ा लड़ाई के फायदा नहीं है, जाने हो? ठीक। और दोनों जने मारा मारी के कौन फायदा है आखिर? रहे के बगली बगली रहे के। ठीक। तो एक दूसरे के कामे आई वो दोनों जने। ठीक। अब देखो समझावे के हमार काम रहा, हम समझाई दी सब भैया। ठीक है। और सुलह सपाटी से रहा दोनों जने, ठीक है? ठीक है, ठीक। हाँ? प्रधान हो। का? अरे हमरे दोनों काका फिर झगड़ा कइ लिहिन। भैया तोरे काका के मामले हम ना जाबे, उनके महीना में 20 मामले रहत है। वही रुआ के आने बुला लाई। बुला लाओ। भैया, इनके कुल के झगड़ा से हम बहुत परेशान हो गए ना। महीना भर में 20 मामला करत हैं, 20 बाजी झगड़ा करत हैं, 20 बाजी बुलावत हैं। अरे नहीं बवाली। अरे बवालिन भैया, बहुत परेशान किया है। ये है ये दोनों जने। काका ऐसी। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, का बात है? अरे ना का। हाँ। वो जौन जगह बांट के आप आयो रहा, तब? खरैया वाला। अरे ये हमारी जौन है मंगरवाई, ये फिर गाज लीस। तोरे दू जन का हम सुलह ना के पाई। महीना में 20 बाजी झगड़ा करत हो, तब प्रधानी छोड़ दी तुम्हें करती? हैं? प्रधानी का छोड़ चाहत हो? नहीं कहीं तो। अरे मने हम बांट गए ना दोनों जन का अलगे अलगे, तो फिर का मामला फंस गयो वहाँ? अरे वो जबरदस्ती गवा खरैया गाज ली तो प्रधान यही कहीं तो। अरे तू उनके गाज ली, वो तहार गाज ली, यह करत हो और कुछ करत हो दोनों जने? काका, तू कुछ बोलो, ऐसे बताइए उल्टा सीधा। बतावे दियो। तो खरैया तू उनके में काहे गाज लियो? वो नहीं का, हमार जगह रहा प्रधान हम रखेन। तोहार जगह कितका, जब हम बांट आए ना दोनों जन का अलगे अलगे, तोहार जगह कितका इनके में काहे रख लियो तू? वो हमरे जमीनिया हुआ है। तब यह करत हो दोनों जने, महीना भर में 20 बाजी बुलावत हो, 20 बाजी हम फैसला करके जाइत है। अब एक चारा बचा है कि हम प्रधानी छोड़ दी तोरा सबका करती। छोड़ दियो, चाहे जवन करो, हमसे नाई मतलब है। हमार जमीन हुआ है, हम रखब है। तोरे दोनों जने दू भाई निपट लियो, हमें ना बुलावा करो। ए प्रधान, तू नहीं, हम गेंद दिया खाए। हाँ। ये कुकुर काट ले। अरे कुकुर काट ली तब कुकुर कटबे करी, हर बार घूमबो ऐसे डंडा लिया कुकुर कटबे करी। अरे बहुत मारी। तोहार ना जैसे नौवा है बवाली, वैसे तू बवाली हो। हरदम बवाल किहे रहत है प्रधान। वैसे बवाली हो। नौवा तब का करी? अरे नौवा का का करे, दुई भाई हो, दुई भाई सुलह से नहीं रहते। अरे हमार भाई हो कि दुश्मन है, कसाई। कसाई है। अबे, अबे ही फिरू मारब कसाई। अरे अब काटा। अरे, अरे का हरदम बवाल किहे रहत हो? रुकबो। आज एक तो प्रधान का फैसला बतावे, जो रुका रहा फैसला काका। का बात कही हम इनसे? प्रधान के लगा का करे आए हो तब? 20 बाजी हम फैसला किए हैं, लेकिन नहीं समझते ये सबे। का करिए बताओ? तब चलो काका। जा तोरे निपट लियो जो मना कहे तो। नहीं प्रधान, अब जाब वो फिर मारी। अच्छा चलो ठीक है, अबकी बता दीते लेकिन मनबो? मनबो अबकी? हाँ, हाँ, माना जाए, माना चलो जाए। बता दीते हम, और वैसे रहो। और आखिरी बाजी अबकी बार मार झगड़ा कियो हमरे लगे आयो ना। अरे वो खाए पिए मजबूत है। मजबूत है, जानता मजबूत है, तो का करे जाता हो लगे? अरे वो हमारे जमाने की जो दबाई जात है। हाँ। अब तब मना ही रही। कहियो पकड़ के गटैया तोहार दबाई दी, बच्चा अरे अब दबाए रहे खरैया मैया। हाँ, तो चलो लड़के ना छोड़ा देते तो हम मर गए वही। हाँ, तो वह चाहत है, तू जाना था कि कमजोर हो, तो का करे भिड़त हो? ठीक है प्रधान, हम चले चलो, ना। चलो, हाँ, चलो ठीक है। काका। ठीक है ना। चलो। जाज भी कुछ बतवा प्रधान से। बतवा ले, बतवा ले। प्रधान। हाँ। जाने ना, उनका समनवा खाली दिया करते हैं। हाँ। हाँ। नहीं तो? इतना हम मारे हैं ना। कितना? उन्हीं का ये खर्चा दबाए, दबाए ना। हाँ, हाँ। काका का। तो बड़ा नीक काम कियो है। नीक काम ना है। हाँ। जब नाप ना पाओ तो 20 चक्कर, तो हाँ। जा तो मन बढ़ी है। हाँ। मन कहे। हाँ। और अगर वो खर्चा ना टारिन, तो कि तो आज वो खरई रही, कि तो आज वही रही है। तो ठीक है, तो सबका मामला हमसे ना निपटी। अब कह दी तो सबका मामला थाने पर। जब 20-20 लाठी पड़ी दोनों जन का, तो सुधरबो। ना करो, पुलिस से हमें बहुत डर लागत है। अब डर लागे चाहे वर लागे, उसे मतलब नहीं है हमें। जाने हो? बहुत डर लागत है हमें पुलिस से। हम फोन कर दी थे थाने पर। ना है प्रधान। चलो, चलो, नहीं प्रधान। चलो, चलो। चलो भैया। सार हमरे बड़कलुआ हरदम हम्मे कचुआए रहत है। एक तो पुरनिया होइ गया नहीं और गाड़ मारे रहत है, ससुर होई नाई कहत है कि हाँ, अब होइ गए जौन होइ के रहा। लेकिन अब का बताई, यह मना काटे का यहीं उठा के पटक दी और जाए मर और खत्म हो जाए, कुल ले लिए कर हम धना वना जितना है। का बताई, परेशान करे है, जिए नहीं दियत है। हरदम थाना पुलिस, प्रधान, डोके, डोके। आवे ससुर अब की यहीं पटक दी। ए, सर करूँ। हाँ। फिर आई गया? खिलैया छितरायन, हाँ, बाहर रहन, फिर तो बटोरे लग जाओ। तहार हुआ? हमार हुआ, फिर वही बात करो ना, हमार और तोहार वाला। तब के कहे हुआ है? हमार और तोहार वाला बात ना करो आज। सुन लियो। देखो, अब प्रधान के लगा गवा गए रहा। हाँ। सब बराबर होइ गए। और अब न बोले आओ। न बोला? नहीं पटक दिया, अब की क्यों है ना है, तुका बचाए चाहे न पाई। हमें? हाँ। बचावे के बात ना करो हमें। अच्छा। तब हम छोड़ दिया, छोड़ भाई समझ के। तब है ना तू छोड़ दियो। हाँ। ठीक है। हटाओ। हट जा। फिर मारू। फिर मारू। भाग ली। अब आज दिखाए ना पड़े दोबारा। भाग के जासू कि नहीं? ससुर नहीं का। एकदम, एकदम लड़का बनाए रही हैं। आओ अब।